एक दिन मैं बनूंगा बड़ा आदमी। ये तो सब्र था उन्हें गुदगुदाता रहा। चार पैसे कमाने मैं आया शहर, गाँव मेरा मुझे याद आता रहा, गाँव मेरा मुझे याद आता रहा। भैया, सऊदिया वाला यात्रा तो आप सब जानते होए। रिश्तेदार हमरे सार लाई के बझा दिहे, कहे भैया ऑफिस वाला काम है। अब बुलाए के सार फंसा दिहे। रिश्तेदार के बाती कब्बो ना जाए भैया, लई आई के ऊँट चरवावत हैं। अरे भैया, अब बताओ, 3 साल काटे का है, कैसो भी मजबूरी आई जाए। अब भैया आई गए बाटी तो भाई काटे के पड़ जाए। यह तड़कती घामा में बतावा, कैसे 3 साल काटी? ओए खबीस के बच्चा, यहाँ बैठ दी। तो का करी, ऊँट यहाँ चरत बाटे, हम बैठे बाटी। तू क्या बोलता? मेरे समझ नहीं आती। तुहें देखाए नाई पड़त बाटे, बाटी बाटा, सेखुए के बोटा जैसे बैठे बाटी। तू सारे कुछ उल्टा फुल्टा बोले, क्या बोलती, क्या बोलता, तो मारब सारे चढ़ के बैठ जाब सिनवा पर, उपछ देब सार, टीबी होई जाए। क्या बोलता खबीस का बच्चा, मेरे समझ में नहीं आती। खबीस के बच्चा, तोहार बाप, तोहार पूरा खानदान, अब्बे सारे उठा के पटकब ही, कोहाँ छितराई जाबो। उपछ देब उपछ सारे। क्या बोलती, मेरे समझ में नहीं आती। क्या बोलता खबीस का बच्चा, तेरा पासपोर्ट और वीजा मेरे पास है ना, तेरा मैं यहाँ जेल करा दूंगा। हे हाँ हो, पासपोर्टवो एकरे पास बाटे, वीजवो बाटे। अब बतावो, हमहू सुने न भैया, यहाँ के कानून बड़ा सख्त होता है। देखो, मैं क्या बोलता, यहाँ 200 ऊँट है, 300 ऊँट करना है, तभी यहाँ से जा पाती तू, जाने की? अरे सार, पड़ गया यहाँ, आ घरे परे होए, तुहका सारे उपछ देत धाय के। तो मैं जाती, ऊँट को ध्यान से देखती। तुहका सार के बुलावे गया रहा, बुलावे गया रहा सार। तुहका तो सारे हम देख लेते, पसर भर खून हमार झुराए जात सार। क्या बोलती तू, मेरे समझ में नहीं आती। अरे तोहरे समझ में आइबो ना करी सार, तू यहाँ हमरे वहाँ होत ना, तो तुहें सारे कुकुर निचोह लेत, यह हुलिया पा जाना। अब बाटे बनवारी मजबूर, नहीं तो बनवारी ऊँट चरौते हो, ऊँट चरौते बनवारी। अब पासपोर्ट वीजा तोहरे घरे में बा, अब तू जहे जौन करवाई ला सार, नहीं तो सारे बनवारी ऊँट चरौते, तुहका मार गिरावते सार। क्या बोलती तू, मेरे समझ नहीं आती। मैं जाती, तू काम पे ध्यान देती। सार आई के फंस गए बाटी, जहे जौन बतिलाई लो सार, देती कि देता, तब मालूम पड़त सारे हम देती हो। इतना बतिया तो सारे मारे तो उपछ देत सारे तुहका हम। अरे 40 के उमर भइल, सरमो ना आवता। अरे हाय देखा, हाय देखा, बीए का के ऊँटवा चरावता। अरे सुखे, यह बिरानी जंगल मा, यह रेगिस्तान में, कड़कती घाम में, सुखे तू यहाँ कहाँ से आइ गया? अरे आइ गयो भैया, बहुत नीक किए हो सुखे, हमका ई उम्मीद नाई रहा। अरे दोस्त, तोका त हम गलते सोचत रहे, लेकिन तै हियाँ हमें दुबई में मिलबे, हम कब्बो सोचे नाई रहे दोस्त। का बताएं सुखे दोस्त, हया रुपया खेती काव काव करे के पड़त है, उ मत पूछा दोस्त। यहाँ हमें ऊँट चरावे के पड़त है, वह धूप कड़ी दुपहरिया मा। What are you do you, man? अरे सारे, अंग्रेज चला गए, लेकिन अंग्रेज अपन भाषा छोड़ गए सारे। देहाती बोलत बोलत सार पूरा उम्र बीत गए, आज आए हो सारे अंग्रेज बोले। I am do not understanding. अरे भैया, का बोलत है, हमका कुछ समझे नाहीं आवत है। अच्छा सुन सारे सुखवा, हमरो कुछ थोड़ा बहुत इंग्लिश आवत है, सुन। You are Sukhwa, I am Banwari. ओहो, बनवारी। हाँ सुखऊ सारे, पहचानता नाहीं। What this Sukhe? I am not Sukhe. अरे सारे, इतना तेज अंग्रेजी बोलत है, हम कबो सपने में नाहीं सोच सकत रहे सारे। अरे मालिक, आप यहाँ कहाँ घूम रहे हैं? कैसे गरीब जाहिलो आदमी से बात करने लग जाते हैं? काहे भैया, गरीब आदमी अमीर आदमी अलग होता है? अमीर आदमी ईंटा पाथर खात है। और दूसरी बात यह, ई सुखवा सारे अमीर कैसे होइ गए? इतना अमीर कैसे होइ गए बाटे? ई सारे सुखवा जाने हो, हमरे यहाँ जब तक दूसरे से जासूसी ना करे दुकान पे बैठ के चाय के टपरी पर, तब तक एके हजम नाई होए। जाने हो, जब तक चाय पकौड़ी केहू से बैठ के खा नाई ले, तब तक ले ये उठत नाई सार। ये आप क्या बोल रहे हैं, मेरे समझ में कुछ नहीं आता। ये हमारे मालिक हैं, ये इनके 40 साल से नौकरी कर रहा हूँ, अरबों खरबों की फैक्ट्रियाँ हैं, अरबों खरबों रुपया इनके पास है। मैं 40 साल से इनके पास नौकरी कर रहा हूँ। अरे भैया, कहीं डबल रोल के चक्कर तो नाई ना है? सुने हैं भैया, एक किस्म के सात आदमी होत हैं, तब त कहें भैया, ये सुखवा नाई ना होए। हमार तो जियरा धक्क से होइ गया भैया। अरे भैया, हम सोचे सुखवा आइ गया भैया, बड़ा भारी मिसअंडरस्टैंडिंग होइ गवा। तब त कहें यहाँ कहाँ से सुखवा आइ जाए है बिरानी जंगल मा, दुबई मा। What is your problem, man? देखो सारे, अब्बे मूड खराब भय बाटे और दिमाग न खराब करो सारे। अब्बे चढ़ के उपछ देब सार तुहका, जाने हो? और मूड खराब जिन करो। क्या बोलता मैन, मेरे समझ में कुछ नहीं आता। देखो भैया, यही भलाई है, तू खसक लो पतली गली से। Oh, okay man, okay, I am going home man. Cool, cool man, cool. हमका त लागत है सुखवा सार एकर भाई होए, दुनो सारे जुड़ुआ होए, कुंभ के मेला में बिछड़ गए बाटे। हमका त इहे लागत बाटे। What are tell in about, man? करिया अक्षर भैंस बराबर, तोहार अंग्रेजी हमका कुछ समझ में नाहीं आए, जाने। एक बात त है दोस्त, चाहे सुखवा के दादा, चाहे सुखवा के अम्मा आए रही दोस्त, तब्बे फोटो कॉपी बाटो तू, सुखवा के तब्बे कॉपी बाटो तू। हमका त इहे समझ में आवत बाटे। मालिक आप चलिए, ये आदमी बहुत बकवास कर रहा है। Yes, yes man, go, go. अरे भैया, एक आइडिया हमरे पास आए बाटे। इहे त मना करत है, सुखवा के बोलाए ले, बोलाए के दुई भाई में जाहिर कराए दे, कोर्ट में दाखिला कराए दे, जौने इनकर आधा संपत्ति हमरे लोगन का होइ जाए। आ ई रहि जाए सार, what do not करता रहि जाए सार। लेकिन भैया, ओका कैसे हम बोलाई? इहे एक बात मजबूरी बाटे। हम अपन खेत त खुदे रख के आए बाटी गिरवी, त कैसे हम ओका बोलाए अब? मजबूरियों के नाम मैंने शौक रख दिया, घर से निकलना ही पड़ा घर के वास्ते। भैया सभे, आप लोगन के वीडियो कैसे लागत हो, कमेंट करके जरूर बतावा जाए। और जे लोग वीडियो को लाइक नहीं किहे बाटे, लाइक कइ दिहो, जे लोग सब्सक्राइब नहीं किहे बाटे, सब्सक्राइब कइ दिहो, और कमेंट करब तो न भूला जाए, और शेयर करब न भूला जाए, और शेयर करी धकाधक। आप सब कमेंट करिए, कमेंट करना ना भूलें, अपना नाम, अपना एड्रेस डालें, ताकि हम सब आपके नाम बोल पाए वीडियो में। अब सुनो कमेंट करे वाले का नाम। अखिल नौतनवा से कमेंट आया है। जावेद भाई गोरखपुर से कमेंट आया है। रावत एनिमेशन की तरफ से कमेंट आया है। आप सभी भी कमेंट करें, ताकि आप सभी का नाम बोला जाए वीडियो में।